ना बोले तो जैसे कुछ जनाई ना पड़ते। अरे बड़ी जेठानी है तो एकरे माने कौनो कामै ना करिहैं? अरे यहाँ एकदम अति मचाए दिहे हैं, बनाए बनाए धई दिया, चार चार थरिया खाए खाए बैठ जइहैं। हमरे बड़की जीजी के तो जैसे कौनो बूझे विचारे नाई ना, बस खाली खाए लेइहैं और दिन भर यहर वहर मटकत रहिहैं। कवन काम करे के बा, कवन काम नाई करे के बा, वनसे कौनो मतलबै नाई ना बहिनी जैसे। यही के मारे हमरे गुस्सा लागत है बहिनी, दिन भर चली हमरे सब काम करी और यहर वहर चले मटके, जैसे तो घर के पतोह में होबे ना करे, खाली हमरन सब होई। बतावा बहिनी, बड़ी जेठान हुए तो एकर मतलब दिन भर में घूमिहैं, काम ना करिहैं? काव करती यहाँ मझिला? काव करत है काव? घर के नौकरानी होई तो नौकरानी वाला काम करत है। बैठ के सब्जी काटत है अकेले, और केहू से तो कौनो मतलब है ये नाई ना। का रे सझिली, ते हमका सुनावत है का? अबहीं का हम चार बाल्टी कपड़ा छांट के आवत है। तुहे नाई कहत है, बड़की जिज्जी कहत है। अरे सझिली, बड़की जिज्जी के तो नमवे न लिया करते हमरे सामने। उनका तो नउवे सुन के हमार देह बरि जात है। बतावा, सबके घर के पतोह है बहिनी, सबेरे उठ के घर के काम धंधा करत हिन। अउए उठ जइहैं सबेरे, लाली लिपस्टिक लगाए के बैठ जइहैं खटिया बिछाए के। मानत है बहिनी घर के बड़ी जेठानी हुए, तो जेठानी हुए तो का काम ना करिहैं? अरे जेठानी हुआ, सास तो हुआ ना। बहिनी घर के सास जे बा उ कुछ बोलबे नाई करत, उनका जैसे कुछ देखाबे नाई करत। बूढ़ा से जब कही थी कि बड़की जीजी से कहि दिया करा कुछ काम धंधा कइ लिया करे, तो कहिहैं हाँ कहब कहब, तो के कहबे नाई करती। अरे बहिनी, सबेरे से जब से सोए के उठी हैं, बस खाली नहाए धोए के टेंट पेंट कइ लिहिन, लाली लिपस्टिक लगाए के काजर वाजर टीक के जाए छते पे रील बनावती हैं, वीडियो बनावती हैं। कहूँ यार फोटो खींचती हैं, कहूँ यार फोटो खींचती हैं, नले लगे खींचत रही तब के छते पे चली गई। हम कही थी इतना फोटो खींच के का जनी काव करिहैं? दूसर बियाह करइया होइहैं, और काव करिहैं? ई बतावा सझिला जीजी, छता पे जाए के मटक मटक फोटो खींचती हैं, वीडियो बनावती हैं, कचारी वरिया देखात न होए? और उघारी उघारी मटक मटक वीडियो बनावत हिन, फोटो खींचत हिन, केउ ससुर लागत होए, केउ भसुर लागत होए, जे देखे तो काव कहे, उनके कौनो लाज शरम बाय? अरे कुछ ना बहिनी, कुल धोए के पी लेहे हैं। हम तो कहत हई दखिनाही, सारी गलती हमार बड़कऊ के बा। अगर बड़की जीजी का डांट डपट के रखते ना, तो बड़की जीजी अपने मन के होबे न करतीन। जौन अपने मन के बहबा बाणी भए हैं, तो ये सब ना होतीन। अरे सझिला जीजी, तुहू जौने मनई कहती है। अरे वही तो खुदा मेहर बसुआया है। एक्कै दाईं जीजी डांट दिया थीन तो उनका पाद बंद होई जात है। अरे ललका जीजी, तोहरे हंसी छूटत बाटे, हमरे गुस्सा लागत बा। अरे मर्द हुआ तो इतना का मेहरारू से डराए के चाही? अरे मझिली, हम तो एकरे मारे हंसत हई कि एक ठो अपने सबके मन से धुआं है। अब्बा उल्टी के जवाब दे दी तो तुरंते जुतियावे लागत है। अरे तो अपने सबके मनसेधू मनसेधू हुए, उनके खान मेहर बसा थोड़ा है। ए मझिला जीजी, का करे तू सब्जिया काटती है? का बड़की जीजी नाई काटी सकती? का तू ये घर में नई नई आए है का? जीजी कभो सब्जी काटे हैं कि आजे आए के काटी गई है? अरे नई नई ना आए है, लेकिन एक दाईं जीजी से कहि तो सकती रही हूँ कि सब्जी आए के काटी दिए। देखत हई सबेरे से उठी हैं, और वह मेकअप कइ के बैठी हैं कुर्सी बिछाई के, चश्मा लगाई के। बनी वका पी लिहिन, नाश्ता बना वका खाई लिहिन, आ घरे घरे घर दुआरिया दिए कि तो कुर्सी लगाए बैठी रहे। अरे छोटकी, जेकर उमर बा लाली लिपस्टिक लगाए के टहरे का, उ लगौते नाई ना। अरे आधी उमर के होई गई, लाली लिपस्टिक लगाए टना टन न रहा थिन। अरे बहिनी, वही निहात बा, बूढ़ी घोड़ी लाल लगाम वाली कहावतिया तो सुने न होबू सब जनी ना। अरे जीजी, हमरा तो देख के गुस्सा लागत है, लेकिन का करी, बड़ी जेठानी हईन, कुछ बोलियो नाई पाइत। अरे जनती नाई मझिली, जीजी पढ़ी लिखी है ना, यही लिए उनके कुछ ज्यादा घमंड रहत है। अरे सझिला जीजी, केतनी पढ़ी लिखी है, हमहू तो पढ़े लिखे हई, हम तो उनसे ज्यादा पढ़े लिखे हई। तहू पढ़े लिखे है, लेकिन जनाए तो नाई पड़ता है। अरे सझिला जीजी, हम पचये ले पढ़े हई, कौनो मजाक थोड़ा हुआ है। एक तो वैसे दिमागवा खराब रहत है, ऊपर से ई सनकाही और आए के सनकुआई दियत है। सही कहत हई, हम तो कम से कम पचई पासव कइले हई, तू सब जनी त अंगूठा छापी हई, गोगा गाई बसंता क माई, सब अक्षर पढ़े लिखे नाई हई। अच्छा तो तुहू ज्यादा पढ़ी लिखे हई तो तुहू काम न करा करा एक्को घर के, जाए के वही छते पर रील बनावा करा, यार बाहर फोटो खींचा करा उ है। हाँ, जाए के तुहू मटका करा गउँवा भर मा, का करे तुहिन कुछ करा थी। जा कुर्सी लगाए के बैठा, का दतवा निखारे है। खनवा बनाई लेबू तोहरे दुनो जनी, जाई बैठी। अब्बा कनवा के नीचे बजाओ दुई ठू ना, तब सही होई जाबू, कि तब बैठ के सब्जिया कटुआवा। दांत निकारे हैं। हियाँ खाना बनावे के देर होती बा, आ ये सब जनी पंचायत करती हैं। जानत है बहिनी, सबके घर के पतोहुन में मेल जुल बा, खाली एक ठू हमरे घर के पतोह है कि जवन इनके सम्मा पटरी नाई बैठत। काहे के पटरी बैठबे करे बहिनी, हमार बड़की पतोहिया जवन बा, उ तनी पढ़ी लिखी बा। अब बाकी जवन है सब जनी, सब गोबर गड़ियसै हैं, अंगूठा छाप। वही हमरे बड़की पतोह के छोड़ के बहिनी, बाकी तीनों मिला अनपढ़िया हैं। अब इहे ना, हमहू वही मा के हई। और तब और बहिनी, हमार जितना लड़िका हैं कुल अंगूठा छाप हैं। और हमरे जवन मालिक हैं वनहू अंगूठा छाप। और हमरे मालिक के दादा जवन रहे वनहू कुछ नाई पढ़े रहे। और हमरे बुढ़ऊ जवन रहे वनहू गोबर गड़ियस। खाली हमरे बड़की पतोह के छोड़ के बहिनी, सब हमरे घर मा अंगूठा छापा हैं। अब बहिनी बड़की हमार पढ़ी लिखी बा, वही के मारा घर का काम धंधा नाई करत। आ यह बतिया के ताई हरदम झगड़ा हुआ रहत हमरे घर मा। अम्मा, ए अम्मा। का बा दुलहिन? ए अम्मा, हम जात हई तनी पंडोही घरे। का करे पंडोही घरे जाती है दुलहिन? अरे अम्मा, अब जनते है हम तिनची पढ़े लिखे हई, त गौवा में केहू घरे कौनो मैटर जब बाझ जात है ना, त हमहिन का सब बलावत हिन सुलझावे के ताई। जानत है अम्मा, पंडोही के दोनों पतोहियन में बहुत तगड़ी झगड़ा होत बा, जात है उहे सुलझावे। तो जनती है अम्मा कि जे तिनची पढ़ा लिखा बा, वही के लगे त मनई आए, आ जे अंगूठा छाप बा, ओकरे लगे थोड़ो केहू आए। चला ठीक बा फिर दुलहिन जा। का रे दुलहिनिया, ई बताओ, तोरे अँखिया में कुछ भा बा का, जौन ई चश्मा वश्मा लगाए है, टोपी ओपी लगाए है? अरे नाही अम्मा, हमरे अँखिया अँखिया में कुछ नाई भा बा, ई सब स्टाइल हुए। ई बतावा अम्मा, अगर हम लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर और चश्मा टोपी ना लगाउब, त मनई कैसे जाने कि हम पढ़ी लिखी है? अरे दुलहिन, चश्मवा लगाए हो, अम्मा से देखाबो करत है कि खाली लगाई लेहे है? अरे अम्मा, लिया तू लगाए के देख लिया, देखात है कि ना? नाही नाही, तू लगाए रहा, हमें ना जरूरत बा लगावे के। चला ठीक बा अम्मा, जात है हम उनके घर का मैटर सुलझाए के आवत है। जात है दोनों पतोहियन के चूल्हिया अलग करवाए दियब, झमेलवे खत्म हो जाए, जिंदगी भर के झगड़ा समाप्त। का हो अम्मा, जिज्जी के तू इतना छूट दे दे है कि 24 घंटा घूमती रहत ही निहार से बाहर। का घर का काम धंधा नाई कराए सकती? कहाँ पठाए है, कहाँ गई न वही के? लुटावन के दोनों पतोहिया में झगड़ा भई बाटे, उहे गए हैं समझावे बुझावे। अच्छा, आपन घर संभारी ना पावती हैं, चली यहाँ टोला मोहल्ला का झगड़ा सुलझावे। देख छोटकी, एमन बुरा माने वाली कौनो बात ही बाई नाय। बड़की तनी पढ़ी लिखी बा, त बड़किन का त सब हेरिहैं गाँव देश के मनई। हम सब एकदम अनपढ़ गंवार हई, त अपने सबका के पूछे? बूढ़ा, का टोला मोहल्ला के सबका ठेका ले लेहे हैं, जाथिन सबका मैटर सुलझावे। अपने घर का काम कहीं ना पावतिन, जाथिन टोला मोहल्ला का झगड़ा सुलझावे। का गाँव प्रधानिन भई हैं, सबके घरे घरे जाथिन, सबका झगड़ा सुलझावे। अरे दुलहिन, प्रधानिन नाई ना, लेकिन कौनो प्रधानिन से कमौ नाई ना। बूढ़ा, सबके घर का मैटर सुलझाए लेइहैं, त कह दिहु आए के कुछ कामो धंधा करवाए लेइहैं घर का। ओए अम्मा, तू सास हुआ, तुहका त और बड़की जिज्जी के डांट डपट के रखे के चाही कि घर का काम धंधा करे। आ तू उल्टा ओनही के वारी से बोलती है, हरदम हरदम पठाए रहा तू सबके घरे घरे मामला सुलझावे की ताई। वनसे तो तू अक्को काम करउबे नाई करतू, का जानी झगड़ा सुलझावे गए हैं कि और बझावे गए हैं। हाँ, तो अक्को दिमकवै ना हमरे समझ में आवत अम्मा। तीन पतोहू से दिन भर टहल करउबू, आ एक पतोहू के छूट दे देबू गाँव भर में चले घूमे। काहे ना वनसे कमवा करउती? अरे मझली, तुअर का मतलब बा? चली हम ओसे कही कि आवे उ घर का काम करे। काहे ना देबू कहियो? गौवा भर में जवन पठाई दिया तू सबके घर का मामला सुलझावे का, तनी अपने घर का मामला सुलझाई लिए। बात जान लियो बूढ़ा, का हमरे सबन का नौकरानी ना है कि बने बने दिया बोल बैठे बैठे खाई है। अगर ऐसे छूट देहे रहबू बड़की जिज्जी का, तो एक बात जान लियो बूढ़ा, हमरे सब आपन हिस्सा बने खाई लियब, और तू बड़की जिज्जी बनाई और खाई। अरे सलोनी के बप्पा के जाए के बा कामे पे, और देर होत बा। अबे झटपट सब कमवा कराए लिए तो जल्दी बनी ना जाए खनवा। अरे छोटकी, तै केका सुनावत है? देवलिया का सुनावत है कि छनिया छप्परवा सुनावत है? जब जानत है कि बड़की जिज्जी कुछ न करई है, तब का कहा थी, कराए लिए, कराए लिए? तै जनती ना, बड़की जिज्जी हाथे मेहंदी लगाए के बैठी हैं, गोड़े में हावर लगाए के बैठी हैं। कमवा करी है तो उनका मेहंदिया छूटी ना जाए। यही घरे से वही घरे, वही घरे से वही घरे, चार जनी खिया पतरऊ का मार दई है, बस उनका काम हो जाए। जेका टहलिया ना करे के मन कहे, ते ना करे। अब्बे अपने सब ना करब, त अपने सबका मनसेधू काव खाए पी के कामे जाई है। एक काम करा, चला अपने भर का, अपने गेदहरन भर का, अपने मनसेधू भर का बनाई लिया जाए, और बना के ले चल के अपने अपने कोठरी में धई लिया जाए, और कोठरी मार दिया जाए ताला। अरे ई का कहत है सझिली? ई कहत है सझिला? खनवा बची जाए, चाहे भैंसी के दे देब, चाहे गोरू बछरू के डाल देब, और चाहे कुकुरे बिलारी के खवाई देब, चले, लेकिन बड़की जिज्जी के तो बिल्कुल न देब। कहा था मझिली, अपने सब टाइम टाइम पे बनाए बनाए दइ दिया करी थी खनवा, वही से बड़की दीदी पाई गई परकौआ। हाँ, खाइ लिया थिन, और ये घरे से वही घरे, वही घरे से वही घरे, दिन भर घूमती रहा थिन। अरे जानती हइये है कि खनवा बनाइ के धइ दइहैं त खाए के मिलबै करे, वही के मारे त नाहीं कुछ करती। अरे सझिली, एक ठो कहावती नाहीं ना कि जब बैठे बैठे मिले खाए का त काहे के जाए कमाए का। सही कहती है सझिला जीजी, सही कहती है, बैठे बैठे जब खाए के मिलते बाटे त का करे कमाए करिहैं। वैसे बड़की जीजी कहाँ गए हैं? ए पंडोही दुनो पतोहिया झगड़ा किहे हैं, त गए हैं प्रधानिन बन के झगड़ा सुलझावे। अच्छा, आपन घर संभरतै नाहीं ना, गई दूसरे घर संभारे। पता नाहीं संभारे गए हैं कि और बिगाड़े गए हैं। जे आपन घर ना संभारी पाए, वो दूसरे घर का संभारे जाए। पानी में पढ़ी काव लेहे हैं, सबके खपड़ी पे नाचती हैं। हम नाहीं पढ़ी लिखी है, हम और पढ़े लिखे है। ए छोटकी, तैं तो रहइन दे बोलाई का। कक्षा 5 पढ़ के चली आ, बड़ी पढ़ी लिखी बने। ए खनवा बनि गा रे मझिली? अगर बनि गा हुआ तो ला हमका परस के दइ दे, हम खाइ ली, हमरे बड़ी जोर भूख लाग गई बा। आइ गई सबके घर से घूम टहर के। अरे छोटकी, तैं काव कहत है और कैसे कहत है, एकै तनिका नाहीं ध्यान बा? अरे छोटे बड़े कुछ लिहाज करे आवत है तुहैं कि नाहीं? अरे पढ़े लिखे तो हयो ना एक्कौ अक्षर, तो का जाना तू पढ़ाई लिखाई का कदर? अरे हम घूमे गए रहन है कि पंडोही के दुनो पतोहिया में झगड़ा बाजी रही, वह सुलझावे गए रहन। अच्छा, झगड़ा सुलझाए लिहू, बड़ी जल्दी सुलझाए दिहू। अरे एक चुल्हिया से दुई चुल्हिया करे में केतनी देरी लागत है। दुई चार किताब पढ़े होतू तो जनबो करतिउ। तू सब जनी तो हई अंगूठा छाप, तो का जाना। अच्छा सुना, खनवा बनी जाए तो सबसे पहिले लाए के हमका दे दिहू खटियवा पे, हम खाए लियब, हमरे बहुत जोर भूख लागी बा। अब खाए के हमका जाए बा वही दुई चार जगह ही और झगड़ा सुलझावे। अरे का भा, काहे सब जनी भौचक्की होई गयो? तोरे सब जनी के मुँह में काहे ताला लाग गवा? अरे क्या जाए छुतेहरे के मुँहे लाग के आपन मुँह खराब करे। अब काहे पीठ पीछे मार हाँकती रही दुनो जनी कि बनाई लियब खनवा, लुकवाई लियब, ताला मार लियब, जीजी के दियबै न करब, हियन करब, तियन करब। पीठ पीछे तो खूब हाँकती रही सब जनी, काहे ना मुँह पे कहियो? हाँ तो काहे ना तुहिन कहि दिहियो? तो बहुत हाँकत रहो, ये खनवा बने कोठरिया में लुकवाई लिया जाए, ताला मार दिया जाए, गोरू बछरू दे दिया जाए, खाई लेइहैं, कुकुरे बिलारी दे दिया जाए, लेकिन बड़की जीजी के ना दिया जाए। आ जीजी के देखते तोहर बोलती बंद होई गए है। अरे हम ना बोली पाएन, तो हमार संती तही बोली देहे होते। हम जानी थी तू सब जनी कुछ ना बोली पाउबो। जीजी गाँव भर में घूम घूम प्रधानई गठतिन है, अब घरहू प्रधान बनी है। तनी ऐसे मुँह बाय बाय बैठी रहा हक्कायस, अब टहल करा दिन भर। जीजी चार थरिया खाए के गाँव भर में घूमे और मजा करे। हाँ?